no, no, no. लेके आवा जल्दी। हम गए का नदिया का देखा, सौतिन हमार लियाइ दिहेस। सही कहत रहे हैं। तो हम बताए इनका मुआवक ने, जवन हमरे जाते मान आए के अपन राज जमाए बाटी है, इनको अच्छी ढंग से हम बताए। कौन नदिया हुआ, रुका तो। देखी, कब से हम लखत बाटी तैयार होइके, अबे तक बेचारू खेते से ना लौट पाए हो। कब हम जाबे हैं, कब हम ते उनका लखत बाटी, 10 घंटा खेते में लगाए बाटी बेचारू। क्या कि हो नहीं फरियाते, कब जाब पता ना। का बताई कि भाई, इनका जोहत जोहत इतना घाम निकल के पियास लगी बे। हमें लागत पानी लेके नहीं आए, हमें घरे न जाए के पड़ी। समझाई नहीं आवत बाटे। तो हम ते लखत बाटी उनका, उनका बेचारू समझात नहीं बाटे है कि चली हल्दी घरे से। वाह, चला हन के मौजी बुझे देखे इनका चाल रच के, अरे जा, उसे तो उठियाए गए जाना हम। अब हम तैयार बाटी है, समझात नहीं बाटे, चला हन या देखा। कतई बरबरात है रे? ए बरबराने कब जाब दीदी खिया? ओकर दीदी खिया लगा बा, आलू के माटी चढ़ाव दी, कब के पानी जोहत ही, तोरे सुझात है? ओए कुछ सुझात है कि नहीं, हम कब तैयार बाटी नहीं जाए बिना। तो का तैयार हो गया, हम पियास के नाते मरी हुआ। ये साथे मरे। चल, हम कब के लिए हम दीदी के शादी पड़ी बाटी, तो रोज बारात आई। तैयार रहत कैसे? शादी पर जाब ने का हो? और तोरे शादी ठीक है ले क्या? अरे हाँ? तो ठीक है ले बाटी का हम? तो उसी में बियाह गई जाने। हम तो से बियाह की जाने। हम जानते रहे तो कब हमें पता तो अच्छे तरीके से हाँ, हमसे बियाह ने। पढ़ाई बाटा है, ठीक तो हुआ था, तो उखाड़ का ही बाटा है। ढेर जी बोले हैं, तो का दीदी खिए जाए तो चली जे। चलो पहुँचो बक नहीं आई। ए जो, अब हाँ। अब हमरे खिए जी ना आए, हम दूसर शादी के लिए, ठीक है? ए जो कवन हमरे घर आए, दूसर बतावा क्या यार, तोरे बतावा। जे आए, जेकर लइका वो का हम जानते। जे आए ना, ओकर टंगिया तोड़ देब, समझत नहीं आई। हमसे जवाब जिन लड़ाई, हम ठीक है? ही रहब। आई कोनो वहाँ रिश्के। तोरी नहीं, ये रोज हम बनियरो तोड़ तो लिया थोड़ी पहुँचे रहबे। तो जब देखता वहीं तैयार रहो। नहीं, तू लिया ही और दूसर में बताई होगा फिर। जो तैं, तोका जात भर में अगर शादी नहीं कैले, बताए तैं। अरे भगवान रे, ई तो दूसरे करे के कहत है ना। हम तो बात भले बाटी है, लेकिन मन सोचू कौनो भरोसा नहीं बाटी है, तो दूसर कह सकत है। इनका हमका मिलावे के पड़े, इनका मिलावे तो हमार काम बने, इनका हमका मिलावे के बाटे। अब हम आलू के मेहड़ी चढ़ावत ही ऐसी पानी मंगाए, इकरे इतना ना समझ में आवत है कि ऐसा वाले हुआ जो होत है पानी, हाँ? इकर घर में पानी हो तैयार रहा, जब देखत तब। गुस्सा ये का हो? नहीं, गुस्सा नहीं। देखा गुस्सा जिन हमसे, तू ही तो बाटा ना हमार, कि हमका लिया जा कर तुम चलो बोलिएगा। अच्छा, तू ही बतावा, हम पानी बदे जोहत रहे कि नहीं? हाँ? जाए प्यास लगा रहा हमारे। हमसे गलती हुई, हमका जाए में दीदी की है। हाँ? ये चीज तू प्रेम से नहीं कह सकतू? अच्छा, हम प्रेम का तुमका जाए दो दीदी की हमरे। ठीक बाटे, जा चली जाओ। जाई ना? हाँ, चली जाओ। ये चीज की अगर तू पहले प्रेम से बोले हो तो हम खेते में से आवत है, हियाँ कहा तू बहिनी उरे जाए खड़ी हुई हो। गलती हुआ, माफ कर दा। अच्छा, चला। कभी दोबारा ना हो, ठीक बा? चला, ठीक बा। जाई? हाँ, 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 बस। जाई हम? हाँ, ठीक है। हमसे गुस्सा हो जिन करा, हाँ? ओका पहले सोचे चाहे। ये गलती होगी, हम जाते हैं, तू कार कर, ठीक बा? ठीक है। जाते हैं। ठीक हो जाते हैं। शादी बीते के बाद वहाँ टिकान जिन डाले। हम तुरंत ही है, जब जहाँ शादी बीती तो हाँ आ जा। नहीं तो माई वही पायर वैसे नहीं घरे चल दे। नहीं, नहीं, नहीं चल दे। जाई ना? हाँ, जा। जब शादी बीते हम तुरंत ही आ जाए, हाँ? ठीक। यहाँ भी तुरंत चली आओ। ठीक भाई, जा। हाँ। हेलो। हाँ भैया। और का हाल? ठीक बा भैया, और कैसे है तू? ठीक बा, ठीक ठाक है। तोहार भौजी चली गई बहनी रे। हाँ। चलिए, तू ने पलकी उलकी भई रही, मंडी ले जाए के रहा, घरवा केहू ना आई रहा। हाँ। हम सोचे चलिए, तू एक आध हफ्ता बदे। चला ठीक बे, आवत है। हाँ, चलिए, तू कुछ कमो हमरो हो जाते, ई सब ले जाए, बेच बाच दे, दुई पैसा आ जाए। ठीक बा, है। ठीक बा, तू आवा, हाँ? ठीक बा, आवत है। आ जाइए, आओ। ठीक बा, आ जाइए, आवत है। ठीक। ठीक बा। ठीक। अरे, आवत बाटे, कसम एक चढ़ाई दी, सारे का बताई? समझे नहीं आवत। अब का करे? हमरे जेठउतऊ ना देखात हन, पता ना केहर गएन, केकरे हम भरोसे छोड़ के जाई घर दुआर। आ तो, आ देख, भैया आवत। का छोटकी? हाँ भैया। का है? हमरे भैया के फोन आ रहा, हम जाती नैहरे। तोरे भैया के फोन आए रहा, नैहरे जाता है? हाँ। अरे तो घर के कमो देखे? अब घर कमो रच के देख ताक लेही ना, बोलाए लेही। अरे उहो तो चली गई नैहरे, के बनाए खियाए बताओ? ये का है भैया, हमरो भैया फोन करे रहन, जाए अरे तो भैया फोन किहे रहन तो घर तो कमो होई चाही। सबसे बड़ी दिक्कत ई बा बनाए खियाए के। जात है का, 2 दिन रहब, चली आउब ना। चली आउब, अब हम कैसे बनाउब खियाउब? 1-2 दिन संभाल लेही भैया। आखिर तहूँ चली जाबे, उहो नैहरे बाटे के हमका बनाए खियाए? अब भैया अब का करी, हमरे भैया फोन करे रहन, हमके जाए दे ना। कुल मिली नैहरे बिदे सदासी रहत हो, कुछ न कुछ बहाना तोहन के रहत जरूर। 1-2 दिन रहबे करब। नैहरवा में पता न का तोहन पावत हो, भैया के फोन आई जे तुरंत बाइक उठाए के ले चल देबो। अब 1-2 दिन रहबे कर, बतावत नहीं ना भैया, चली आओ। वो बहाना के चली गई, भैया बोलाए हैं, तहू बहाना के, जे तोहन भैया के लगे रहो। भैया, ई बरे हम ना गए, हम अच्छा, बात जिन कर जे, जब बैग होगा अपन भर ओकरे पर लेके जे। ठीक है, जाती बैग के ले। बतावा, हम इधर ने झंखी खाए भी दे, यहाँ के नैहरे सुझान। Oh no! चल रही हम वो खिचड़ी फिचड़ी बनाई खा भाई, का करब भाई, जा यहाँ नैहरे करे। क्या सही? हाँ जे, भैये के रह जाए। है कैसे चढ़ल हो जात बे? गोड़ धोइन ना परत जन। जा, जा, जा। मुर्गिन दे। अब बताई, इतना टाइम होई, अबे आए ना हो। मम्मी लागत भैया नहीं मंडी लग जाब। अब तो नहीं जाई पाऊ। हाँ भैया, पालागी। अरे खुश रहो, खुश रहो। आई के का? हाँ, आ गए। काहे ओलगा है? अरे का करी, अकेले ही रहे तो। थोड़ा ये रहे, सरो गोड़ हाथ दर्द करत रहा। और कैसे है? ठीक बा, तू बस। अब ये हल्की पल्की भई रही, सोचे रही मंडी लेके चला जाई। तू रहबे ना, हम तोका बुलाए लेबे। हाँ। खाना पीना बनाए में दिक्कत होत रहा, अब अकेले के बनावे, बनावे। हाँ, सही है भैया। जा तब घर में धइ दे, बैग उठा के घर में। ठीक बोला, जाते धइ देते हैं। जा। वहाँ सवेरे पहले हम सब्जी अपन मंडी ले जाई, पैसा आवे तब दिमाग काम करे। ए बिट्टी। हाँ भैया। तनी गाय ओय पानी पिया दे, हम जाए पलकी काटे आई थे। ठीक है, हम जाते पानी पिया देती गई अभी। हाँ, जा पिया पानी। ठीक। हमरे चली गए नैहरे और उहौ चली गए नैहरे, दुल्हा मिली चली गई है नैहरे। अब ताला मार के ना, अब हमहू चला जात ही उनकरे भाई करे ससुरारी। एकरे बाद हमका बनावे खाए में बड़ी दिक्कत होत बाटे, हमहू घरे रहब न। जात ही देखी का करत बाटे वहाँ। ये नमस्कार। नमस्कार भैया, और? और सब बढ़िया बा, अपन बतावा। कहाँ गई बहनी? ए गायत्री। हाँ भैया। यहाँ आओ तो पानी ले आओ तो। ऐसे है ने। बैठे, बैठे। बैठे रही। इधर ही बैठे, इधर ही। अरे ठीक बाटे, ठीक, कोनो दिक्कत नहीं ने। ए, मजे के दिन होई गए वाला तोहरे हियाँ आए जाने। हाँ, हाँ। तो हम कहे चली, चली ये बैठे रहे सरवा घर बड़ा उबियावन लागत रहा। नहीं, ठीक आए हो, चला आया। ए, तोहरे हियाँ मजे के दिन आए होई गया रहा। हाँ, कहे हाँ। ऐसे भेंट मुलाकात होई जाए। नहीं, बढ़िया है। और का हाल बा? सब ठीक बा भाई, मलकिन चली गई रहे ना मेरे बहनिया रे। अरे उहे हाल बा, अब उनहु नैहरे चली गईन, इनहु चली आइन, शायद तोहन बुलाए लिहा फोन कई के। हाँ, तो काम रहा थोड़ा सा, यही वजह से रुका रहा, तो हमके बुला लिए एक हफ्ता बदे। अच्छा, बाटिन नहीं क्या? नहीं होतिन तब का दिक्कत रहा? अच्छा, अच्छा, चला ठीक है, का भाई आई गई। हाँ, बस ये परेशानी रही और कुछ नहीं। हमहू हो अकेले बोर होत रहे, हमके चली भैया की घूमी आई। बढ़िया करा भैया, कहूँ आवे न जाए के राजू। भला ना, ये चला समय है। ना मिलते ही जनते ही है, का किया जाए। ये करा हो, घूमे चला आया जाना। हाँ भाई, ये खाली रहत है का? अरे लइका, ऊ पानी है। अरे रहा है तो पानी भी, परेशान जिन हो भाई, हम घरे से खाना वाना खाए के, पानी वानी पी के तब आवत है जाने। नाही, नाही, खाना खाए के आवत ही। खाना ना खाए के है? तब का? कई किलोमीटर रास्ता वही बाटे, ये जानते ही है, 8-10 आवत ही किलोमीटर। देखा, लेकिन भज के बोए। अच्छा, हाँ, चलो, तोहर खेतवा देख ली। यार, ये है। हाँ, सरसैया तो बड़ी बढ़िया बाटे। अलुइयो लिए सब घरे, सब्जी उब्जी सब दे, धनिया उनिया, पलकी उलकी सब हो। आज खेती तो बड़ी बढ़िया की है, मेहनती है। हाँ, अब दिन रात ही राजू जूझत ही। हाँ, हाँ, घर ही रहत है ये सब। हाँ। सही बात। आओ, चली घरे। हाँ, चला। अगर मैदान उदान निपटे हो तो निपट ले, हैं? नहीं भाई, पेट एकदम सही बा, जाने कौनो दिक्कत नहीं। देखा, पूछब आपन खर्च। हाँ, हाँ, तू बस ये सब। तो इतना बड़ा ताल में चाही जहाँ से। आओ, चली जाने, आओ, चलो। और देखा, आराम से है। अरे, आराम है साहब। अरे, भाई। गायत्री, तो कुछ दिए दे दे। अरे, को मुझे दूर पाते हैं वो। बैठ। कहाँ गयो? बढ़िया लेके आवा। हाँ, बढ़िया बा। यार, लगे वहाँ बैठ के लगाए थे। अरे, जा तू जल्दी पानी भर लिया, तीन दाई हो तो का। ठीक बा, जा ले आओ ना जल्दी। लेके आवा जल्दी। Oh no! No, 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 no. लेके आवा जल्दी। हम गए का नदिया का देखा, तो उस दिन हमार लिए आए थे। सही कहत रहे हैं। तो हम बताए थे इनका मुआवक ने, जवन हमरे जाते मान आए के अपन राज जमाए बाटी है, इनको अच्छी ढंग से हम बताए थे। कौन नरिया हुआ, रुका थे। नहीं, अब तो पता नहीं क्या तेरा घंटा करत हूँ। तो बताए थे। चलो ला पानी। अरे, ते निकलबू एका लोटवा? अरे, अरे, अरे। अरे, अरे। हट जा, हट जा, हट जा। तोरे कुछ समझ में आ, पागल है। का पागल ही कहो? अरे, हमरे जाति में अरे, सुन। का सुन तो? अरे, ई का हो? तो हट जा, हट जा, हट जा। अरे, सुन बे। हमरे जाति में कौन पूछा लिया ये, हैं? अरे, हाँ? कौन है? तोरे कुछ समझदारी बा? भाई है। का बताओ, का? तू कह रहा ना, जहाँ ते गए, हम दूसरा लिया है, और तू लिया लिया ना, थोड़ा सा, और निकल। अरे, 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 निकल, निकल, निकल। अरे। पहले सुन बे। का सुनी? तू के है? तू समझदारी बा? बहुत बा। और अरे, अरे, अरे। तू अगुआ का कर? अरे, तू पागल हो गए का रे? हट जा से। अरे, अरे। अरे, हमरे जाते मन ओ अगुआ बने तो दूसरा लिया है। अरे भाई, अरे, कैसे मेहरारू बा? हाँ, बस, कैसे मेहरारू है? चल, अब तेरे, अपना घर बताओ, ते कहाँ से घर में आए बताओ? अरे, हे, बहन, तो काम लागल है, तू पहले सुन। हमारा भाई। तुम्हारा का? ए? ये कहते रहन, जहाँ ते गए, तहाँ दूसरा अरे, लिया है। हमार का बतिया है, पहले चिन्हबू के है? अब चिन्ही, हमार सवत के है? अब बहन लागत तो के मारे जान लू। बताओ तो, अबे बताओ, इज्जत से बताओ। बात ही तो कर। हाँ, बताओ, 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 बताओ। अरे ये चिन्हे तू ना तो है रे इनके सबके। ऐसन मेहरारू को वास्तव में रखे चाहिए। और ये अगुआ बना हुई है। हम जानत हई है। ऐसन मेहरारू को सही में रखे चाहिए, जाना। तुमसे कह रहा है। निकाल दे। वह उठाओ लाठी। ए, हमसे पहले कहा रहन, पहली बात। ए, ए, फिर जवाब करते हैं। कहाँ ना करी? हमारा साथ के आज कुर्सी बा, दो तीन कुर्सी हम मार दे, मर जाए आज भाई, ठीक है। देखा, फिर अंड बंड बोलत भाई। हमरे साथ तू एवढे राज जमायो हो, हमरे घरे आई हो। अरे भाई, के छोड़ न कहीं के। अरे, बाप का किडावा मनई है, दुआरे बैठा है, तोरे समझदारी नहीं आवत बे, हाँ? बहुत समझदार, लेकिन कब भाई तोका समझावत है? ऐसा क्यों औरत ना बर्दाश्त कर, समझा नहीं, हमारे साथ पिया जाए। कब भाई तोका समझावत है, मुँह बंद कर ले। ना, किस कहीं की? कहा थे मुँह बंद करते। ना बंद कर मुँह, ना बंद कर, बताओ का, एक आठवा से, एक आठवा से, एक आठवा से। अरे भाई, इनका चुप मराओ ना, तो हम रुकब ना जाब घरे, समझे? तो इतने कहा थे, टिपिर टिपिर जिन बोले। तू वो जो समझे ना, और तू? ए, तू पहले सुन, ए। घर में खड़ा बन निकला, हट से, हट से, हट से। देखा भाई, ऐसे ना है ने। तोरे समझदारी। अभी हम बर्दाश्त नहीं कर, हम हो जाओ। अरे खड़ा बात है ना, हट से, हट से, हट से। नहीं, नहीं, अबे, ए भैया, भैया, सुनो। नहीं भाई, हम ना अब है तो कम है। ए, ए भैया, ए। बना है वो। अरे, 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 अरे। तोहरे रतौनी होत बा का? तू चिन्हत नहीं रे। हाँ? अरे बिट्टी तू? का तोहरे आँखी ना फरियात रहा का, रतौनी होत रहा का? अरे बिट्टी तोका हम नहीं जान पाए, तू मोहरा ढाके रहो रे, तोका जान नहीं पाए। नहीं, नहीं। तोहरे हमेशा रतौनी होत रहा। अरे हमरे गलती के माफ कर बहिनी, का है तू तो इतना मोहरा ढाके रहो, तुम्हार सोती है ये का? हाँ, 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 अरे, तो ओकर सोतिये देखावे करे ना। गलती हो गई बहिनी, तोहर हमार जेठाउत रहे तो का करी हम, केवल तोहर घुघुटवा देख हम कंफ्यूज हो गए। तो तोका चिन्हे चाहे, तोका पूछे चाहे। गलती हो गई बहिनी, माफ कर रानी। पूछ ले तू ना। हम ना जाने, हमार नंदी आई गई बाटे, हमका नाहीं पता था, घूटो देख हम जान एकदम तो का हमसे पूछे चाहे ने? और कहाँ गए हो बेचारू, देखा कि हम ना जान पाए, उनका देखा ठेल ठाल दे। हमेशा बतावा, ढकेल ढकेल के हमके इतना मारी है, आवत तो पूछा मत। अरे भैया, हम आवत है। आई बात यही पर सराय लगी। ए भैया, हमका माफ कर दो, हमसे बहुत बड़ी जान गलती, हम तो कहे तू अगुआ हा और एकर बियाह से कराए बाटे। जाने पहचाने केहू के ना बोले चाही ने, ना देखे हो, कम से कम पूछ ले चाही, भैया कहाँ घर है, कैसे है। अब तो रिश्तेदार यही मन करे तो घरे से निकाल दे तुरंत। अरे भाई, वैसे नहीं, औरतें हैं, लेकिन का करबा, देखा, मेहरारू जात नहीं जानते ये है। गलती हम अरे यार, पूछे चाहे मांगते, हमको सबको माफ कर दे जा, हम इहे जानते रहे कि अगुआ है। हमसे पूछे चाहे, माफ कर दे, माफ कर दे। या भैया मिल गया ना। भाई बहनी में इतना लक्षण लगाई देते हैं। चला जाए, जान। तो प्राण जान। भैया मिल गया ना, तो हम दोबारा यहाँ आए इतने। नहीं, हमरे गलती की माफी कर दो, आया जाए बराबर, ठीक है? अरे, वो हमार भाई, वो है, हमरे सामने घुघुर काढ़े रहे, तू ही नहीं तो नहीं जानते, ध्यान, कबो देखे न रहे तो का हम। नहीं जानते, ना जानते, समझा? चला, ठीक है, आगे काम देखे, चला, चला। बैठे भाई। जे कुछ बना बिगड़ जे। बैठ जा। बैठ जा, बैठ जा। बैठा जाए। बैठ गया। आओ यार, बैठे, कहाँ जाते? खेते के जात रहे जा। अच्छा, अच्छा। चलिए, हम उसे घूमिए, क्या कहता हूँ। चला भाई, तोहार मुँह देखे परस जाने। अरे यार, का बताई?